थे माई कह दे, चलते हम आराम करे। कहाँ जाते भैया? अरे हम जात रहे आराम करे। अरे बैठा, अबे देखा खेते कियारी जाए के बाटे है, जहाँ हम गोड़ डोल ना डोल पाए थे है, खेतवा देख के जा देखिए बा। खेतवा में? हाँ, जहाँ से कुल मुरई गई ना रहू का सबेरवा? सबेरवा देख के डोल लेइ थे, माँ गोड़वे धई ले थे एकदम से। अब दवाइया के था भी कुल रखा बा। दवाइया खाई तब है। हाँ, खात हूँ। एक महीना खोई एक बाटल लिया है, तो पियत है ये ना है, खाली दुए ढक्कन गवा बम्मा से। तो पियावे है, तो का कही? ओका कम से कम दवाई टाइम टू टाइम पिए जाबू, तब ताकत बनी रहे, कि वैसे ही ताकत रहे। अच्छा, ऐसन करा। हाँ। अब ना जाते, जा खेत देखि आवा। खेत देखि आवा ही है, ना तो कोनो ओलिया नहीं है, तुम्हार घास उपरबे करी है, थोड़ा ही है अपन बियो बिसा जोन बोए है, है, उहो उपार ले है। जनता है खेते में बस आग मुरई, गोभी, टमाटर कुल भवे बाटे ही है। हाँ। तो कहिया जा देख ली है। तब जात रहे हम आराम करे, अब जाए के पड़े हमें इधर देखे। अरे जा में। पहले देख ले तो आराम करे जाए, दिन भर आराम करबे, कितना खाना वाना खाए उ ना है? खाना तो हम खा के बैठी है। खाए भैया ने? हाँ, हाँ, तब ठीक बा है। जात है तब घूम के आवे हम। हाँ, जा खेतवा देख के आवा तब जा। ठीक बा। जा। चली सब खेत देखि आई। का कहत रहू? कहत है, है। हाँ। उनका कहू जा खेतवा देखना। हाँ। हैं? हाँ। जा खेतवा देखना। खेतवा में का केसर बोए है? उ तीन चार ठे बेटहना लेके वहीं कबड्डी खेलत है। दिन भर, दिन भर वो देखते एक ठे बेटहना लेके और वो पगड़ी बान्हे बा। जब देखी तब तो वहीं कबड्डी खेलत है। अरे खेलत है। अब एक मिलिया हउवे, पता ना कौन कबड्डी खेलत रहत है। और हमरे देख के लाज लागत है। लइकवा रहे कम उम्र का और मेहररुआ हो ज्यादा उम्र का है। और ये सब वहाँ खूब है कबड्डी आला, है कबड्डी आला। अरे बप्पा रे। हनुमान जी ललकारा, बेटा घेर घाट में, धके मरुओ का धके, तो मोच दे। हाँ, देख ला जाके। मतलब लड़किवा कमजोर बा। लड़किवा कमजोर बा। और कौन मेहरारू है? एक दिन ना तू जा तो काम खत्म में देखा। देखा तो का पता लगावा, बस कुहस कह दे, जा खेतवा मत देखत रहा। खेतवा देखत रहा, देखना लाग तोरे खेतवा में। अच्छा, हमार पतोहिया त नाहीं जाते दे, चीन्हे अब हम चीन्हे नाहीं भैया, तोहार पतोहिया है कि तोहार के है, हम ये करे विषय में हम ना बता सकब, ओकर के लिए तोहार कह सकत है। चला, हम अपने घर में खुदे जाके चेक कर लेवे। हाँ, जा चेक करा। का ये बेला, एक बेला होए का कुल खेलत हैं कबड्डी है? पता ना भाई, हम तो गए देखे, तो हम कहत हैं, खेतवा में एक बिस्सा खेत छोड़े है, एक बिस्सा खेत केका बदे छोड़े है? अरे, केका ना छोड़े है वह पूरी कूदे बदे। नाही बहिनी। मछरी पालन वह बनाबू, वह कबड्डी खेले बदे, देखो, एक जब देखी त तब है, मेरे वो जब देखी तब, उ कहाँ का कुछ ऐसा ना, पता ना है। तीन चार ठे कुत्ता बाटे हैं। हैं? उन कुत्तों बदे छोड़े है, ये को नहीं जाके खेले, को नहीं दूसरे खेत में जात हन, मार खात हन। कुत्ता बदे छोड़े है, कुत्ता वहाँ ना जाते। कुत्ता कतौ अगवारे हगत, कतौ पछवारे, कतौ कहाँ हग देता। अरे छोड़े है कुकुरे बदे। वही बदे छोड़े है, मनई बेहबाल मचाए हैं। हम ओनाने बदे छोड़े है, हम मनई बदे थोड़ छोड़े है इसे। जा खेत पर देखा। अच्छा, चलो, यह वहाँ जा, आपको देख बाद। अरे यार, कपड़ा टांग दे है, धो धा के खेते में। अरे है, देखा हुआ। ए भाई, कौन मेहररुआ हो, जौन ललकी सड़िया पहिन खड़ी बा? लगा तो देखे के पड़ी, नोचर चोचर कैसन बा है हमरे खेतवा में। आज इन्हें बताई माई, तब कहत रहे कि बार चोच लइया थे। आवत है, रह जे, रह जे, कहे आवत है, हम बनरो बहुत तकबर करत। आवत है। बुढ़िया मार ना हरकत रही कि भैंस जिन रखा, लेकिन दू दू भैंस हम मनमानी ले ली है। अब केकरे के घर जाई रोज घास छोले, जेकरे दुआरे जाई थे ना, उहो रोज कहे, "बहिनी, हमरे खेतवा में छोले रहू का, हमरे खेतवा में छोले रहू का?" भैंस वही सब हटाई कुल आराम से, और हमहू जाबे ने जहाँ हमार सैया रहत हन वहाँ। ई कुल काम करे फायदा कुछ बा नाई, ज्यादा करहु के ना चाहे। ई जौने खाऊ ना बड़ी हरहट बाटे, आवे ना हरामी। ये चौआई लगे त हम घसियो न छोल पाइबे कमुट्ठी, जल्दी जल्दी छोल ले। बड़ा नीक लागत घसिया छोले में, देखा कितना बढ़िया घास उचरत है यार। अब बस। ये जैसे लड़की बानर दिखा। लाल लाल पहिने बा है। ए? का है हो? ई का करत हऊ? अरे घास छोलत है, और का करत है? घास छोलत हऊ? हाँ। कौने घरे क हऊ तू? अब तुमरे घरे से तोसे का मतलब बा, चाहे जौने घरे क होई, तू कौने घरे क हया? हमरन डंडवा त बैठी है खेतवा में। अरे तब का, तोहार ना तोहरे बाप के आई, आई है। और का? ए, बाप काहे जात हऊ? और कहाँ जाई? अरे तो डाँड़े छोलत है भैया, का करबा डाँड़वा घसिया खाबा का? घसिया ना खाबे, डंडवा धीरे धीरे कटा चला जाता है। हाँ, कटा जाता, जब आरी आरी छनगउबा तो कटबे करे डंडवा ना। हाँ। और रह जात है भैया, ना छोलब और का। अच्छा, ये बताओ, कई दिन का आवत है तैं ये घास छोले, बता। हम तो कभो नहीं आई, आज पहली बार आए हैं। वो हरकत या का करे, या बाइक चली जात है, नहीं आई कभो। झूठ बोलत हऊ? हाँ। माई हमरे कहा खेते में कुल सामान चोरी हो चला जाता है। कौन सामान चोरी हो जात या? बोलत बोलत बढ़ा जात या, हम तोहे चोट्टिन देखात है क्या? अरे का पता तू होबई करे चोट्टिन। हाँ, चोट्टिन तू हो जा, तार खानदान चोर हो जाए। आया हमका चोट्टिन कहा है। अरे कुकुरिया, अरे। ए, जरा सा ना खानदान में मत जो, समझे? काहे ना जाब रे? त केकरे घरे खाए बहुत बढ़ बढ़ के बोलत है। अब आई उठा खमचम नमचम ना, नानी याद आ जाई। हाँ, तो का जैसे समझा? तार माई दूध पियाए ना, हाँ। माई पाउडर ना। तार माई पाउडर पियाए होई, तू हया केकरे घरे चला को? चुप रहा, समझू? हाँ, इतना दिन से आई जाई त केहू आँख नाहीं दिखास, तू आँख देखावत या, जनता नाहीं हमका। त कौने घरे खाए रे? अबे हम समझिन नाहीं पाए। तै घरे खाए रे? अपन पहले हमरन खेते में खड़ी हऊ, और हमार पूछत हऊ। तोरे खेते में नाहीं हिले, हम डाँड़े भैया बताऊ। हाँ, मैं चली आते खेतवा में, कहते फिर डाँड़े पे। आ, यहाँ ऐसे चश्मा लगा लेता, कहीं ऐसे कहीं नाहीं फरियात। उ रोशनी आवत ही भी तो देख नाहीं पावत है ने। रोशनी आई बा। हाँ। देखा कि ये रोशनिया खतम ना होइ जाए। तोहार खतम होइ जाए, हमार का खतम होइ जाए? होए? हाँ। बड़ा लड़वार बा यार। बड़ा लड़वार बा ये। आज बार चोट्टिन कह दिया ना, दोबारा कहा जी नहीं, लथेर लथेर मारब, के छोड़वाऊ वाला ना आए। चला चुप रहा, समझू? हाँ, तू लथेर लथेर मरबू, हम चूड़ी ना पहिने, चूड़ी बल्कि तू है पहिने। अरे ना पहिने, जा मेहरी चूड़ी पहिन चलावा। किताब दे पहिने। अरे जा पहिन चलावा ना। हाँ। लड़त है, लाज ना आवत मेहरारू से लड़त की। ते कौने घरे के बताओ, ये देख, कौने बेजबान से है? बोले समझे के नाहीं रे, कैसे रे रे करत ये रे? हाँ, ये रे रे तोर माई बाप तो कब तै कैसे पाले, खानदान तक पाले है? हमारे खानदान कहाँ जात है? काहे ना जाब रे, तोर करतब ऐसन बा। आया ना दिग्याड़ू, नहीं तो देखा हम तोहार चोराए है, तोहार सब्जी चोराई क्या? आया बड़बड़। अरे चुरै लिया उ, तो और चप्पल, हम तोहार पहन चप्पल, अरे तो पहने चप्पल, तै पहने, हम पहने है, समझे? ढेर के मेहरारू के मुँह चला चुप रहा, समझू, हमार 10 नंबर है, जहाँ मारब 10 नंबर छप जाए छे पाट। अरे तो हमरो 10 नंबर खाए। 10 नंबर। हाँ, तो मारो ना चमड़ा उचर जाए बच्ची राम, याद कर लिए ना, भाग जाए यहीं से। एक, दो, तीन हो जाए यहीं से। चले जाए यहाँ से, मार देना, कपार फट जाए तोहार। अरे, कैसे हमरे खेतवा में हल्ला होता है? जाबा, खूब जाबा यहाँ से। जाबा न करब हम। भाग यहाँ से। क्या देखी, कैसे हमरे खेते में हल्ला होता है? अरे, खेते में खड़ी है, अरे बाप रे बाप। डाँड़े खड़ी है। अरे बाप रे बाप के खेत नहीं है, समझा? कैसे कुल हल्ला का था रे? सार्वजनिक बना ले अब तू। हाँ, नदी जाड़ू कहती है, चला जाइए, बसवा देखत है ना। ऊपर कितना मार मारब गिराई के ना। अरे हे, समझ ले। कैसे कुल हल्ला का था ठीक? कौन है? तो अरे, केकरे घरे खाओ? माई देखत है, हमरे खेते में तो कहत रहे चोरी होत है ना। ये तोहर माई है, हाँ। ये सौर सिखाए हो, जब बताओ बड़े छोट के लिहाज नहीं रे, ते कई कहत हियन। अरे तोहरे खुदे ना आवत है। हे अम्मा, सुना पहिले। अरे, कैसे झटका मारत रे? इतना घास गुंडाड़े छोड़ ले है। उल्टा बेरी आई हमसे कुचुर कुचुर लड़त ही है, नहीं के यही रोज आवत है, ते कहत है चोरी होत, चोरी होत, यही रोज लग जाता। अरे, तो देखत या। ए, ए, झटका मत मार, है। अब भाई, ये चप्पलवा दिखत ना, मार दे। हाँ, मार दे। वाह, हम आई दे, बात टूट गया है। हाँ। आई दे, ही मो देखा। ऐठे आई हन कुकुरैस। हाँ, देखा जना। धूप लागत नहीं तो हम कचर देइत हम बनाई के। ठीक बात जाए। हम तो डाँड़े छोले ना, हाँ, तो काहे लड़त डाँड़े छोले है। हाँ? तू यार पहली बात अउबे मत किया करे। ई ना, ई कौने घरे पतोह हवई? तै कौने घरे खाई? पहले बताओ, बताई तो का? हमार घर यहीं बा। यहीं कहाँ बा? यहीं खेतवा में बा का? आई नाक नहीं बज के छिनरा है, तबे खेते खेते घूमत ये ना आई के। चला चुप रह, समझो, तू बड़ी सही है। ये चली आई जवन है उधर। तमीज से बात करा करा, समझा? दूसरे दूसरे गाले खुरपिया हुआ। सबक नहीं भा, मेरा चप्पल से मार चली जाए। हाँ, चार छह लड़कियाँ हैं। खुरपिया हुआ चल देती। तब ही हमार पड़ोसी कहते ना कि एक मेरा हुआ था कबड्डी खेले मेरे खेते। एक बार तू आवा तो कबड्डी खेले। ए नदी के अड़ू दोपहरिया आई हन, केहू बोलाई खेलत होई त तू हमें लगबू का? अरे बोला तोहे देखात बाटू है। हाँ, देखात यही तेकर मतलब त तोहरे बेटउआ कहत रही। हमार बेटा तुम्हें लगे रहा। हाँ, का चली यार, आज के डाँड़े छोड़ लिए, बोली आवत चल, चाय, चाय मत कर, समझे? ये देख रहे तो ठीक से बोले कहत है, समझे? एक तो वैसे धूप लागत गरम होता, अब दिमकवा और तई गरम करत है, हाँ, ठीक बा? गरम कर बोले जाती है ना, कि नतीजा तो कैसे अरे, बहुत बढ़िया। हाँ ना, अब हाँ, ये झटवा पार के ना। जाए हम सोचा था का मेहरारू मारी। ऐसे ऐसे मारे लगा। चल भैया, इधर उठा ले, चल। मत दे, एक्कौ मत दे। चल। हाँ, ये बुढ़िया ले चल घर, एक्कौ मत दे। जुड़ाई आम गिर गया। जा, तोहे माई रही, तू बच गया। तोहे देख लेम नदीगाड़ू के। नहीं, ऐसे, ऐसे भाग कचर दे। नदीगाड़ू तोहे देख ले। पता रोडे ओडे देखाई ना, 4 मिनट ला हवा कितना मार मरवा के तोहे। चल, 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 निकल, खोबड़ा जवन चल, चल करता ना, तब काबा आवा, चल, चल, हवा आन दे, चल, चल। चल, हवा आवे दे, चल। चल, हवा नीचे देख के जो। नीचे पहले देख के जो। खुरपी दे, हमार खुरपी। नीचे देख के जो।